तोहरे द्वार। यही बताऊं। चंदा मांगे आइल भौजी तोहरे द्वार। यही बताऊं, साल भर के बाद आवा गा, केकर घर चला यार? यार, हमहू बहुत ज्यादा नहीं जानी, घर वर सबके बन गवा। चलो, तिवारी खियाँ चलो। तिवारी खियाँ चलो। नहीं, तिवारी खियाँ ना चलो। पहले चलो वर्मा जी खियाँ, मास्टर है सरकारी। तिवारी के सगरो बेटौना आईपीएस, एक बेटवा आईपीएस भवा बा, एक पायलट में है, उनके ज्यादा थाकी निकरे यार, 5001 रुपया दिहैं। ये उनके खियाँ चली, शर्मा खियाँ यार, उनके खियाँ भौजी यहाँ है, भर्रे गोड़ धरा जाए, वो 500 दइहैं। 500 5000 एक जहाँ मिले, हुआँ चलबो कि 500 को? लेकिन भौजी तो वहाँ है। नहीं, चलो यार, जहाँ कही। अब चंदवा काटे कहा, जहाँ कहा हुआँ से सुन। यार, कहा थे तिवारी खियाँ चलो। यार, तू हमसे ज्यादा नहीं जानते, हम अनुभवी हैं चंदा लिए के बारे में। हम जौन कहा था, सबसे पहले चलो वर्मा खियाँ। वर्मा खियाँ ढेर मिले? अगर ना मिला तो? तू वर्मा खियाँ चलबो कि नहीं? तोहरे कहे तुहिन यार हरदम ले जाते हुआँ, 501 रुपया दिए थे भाई। अब के चला, तू 1100 ना दे, ये तो कहा। चला। चला। हाँ, भौजी, भौजी दे दा ना चंदा दू चार, भौजी दे दा ना चंदा दू चार। वर्मा जी, जय माता दी। जय माता दी। जय माता दी, जय माता दी। और सब ठीक है वर्मा जी? कैसे भैया, ये चले हो है? अरे, दुर्गा पूजा अपने गाँव में होती है ना, तो वही चंदा। फिर आए गए भैया सब। अरे वर्मा जी, तो हम सभी हर साल धूमधाम से मनाई थे ना, अरे। पिछले साल दहकच्चर तो न करबो? ना। नहीं, कुछ नहीं, अरे बड़ी मूर्ति आवती है। 24 फुटी आवती है। पिछले साल वही 5000 रुपया हमसे ले गए रहे हो। अब डीजे बजा के दारू चली है। नहीं, वर्मा जी, ये सब शुभ, शुभ। माता जी के नाम है ना? माता जी के नाम है। नहीं ना। और ई कहा थे? आ, कोढ़ियाई जाबो अगर उल्टा सीधा काम करो तो। नहीं, नहीं, जाने रहो। कलम दे दे। तो वर्मा जी, हाँ। कटने काट दी, कटने काट दी। 500 का काट दियो। अरे वर्मा जी, 500 का? और का? अरे यार, बगड़िया शर्मा जी 5100 का कटाए, 5100 का। अरे तो शर्मा जी कटाए ना, हम ना कटोबे। अरे वर्मा जी, पटीदार से पाछे हटबो तू? और का? तू क्या है? ले लिया 5000, का करे का? 5000 उनसे ज्यादा लिखाओ वर्मा जी। एक हाथ आगे वर्मा जी, एक हाथ। दे बाबू। 5000 क्या देता है? 5051 रुपये, बस, तू क्या? 51, 51, हाँ। 5051? क्या लिखा है? राम सूरत वर्मा। 5051? 5051 रुपया। और इनसे कम नहीं, इनका, उनका यारा काटा। 11,000 लिखो, 11,500। 11,000, जय माता दी, जय माता दी। जय माता दी। पर्ची काट के देहो, है? रुपया तू लिख लियो हम। हाँ, लिखो। लियो। गिनो। गना बा भैया, धई लियो। गना है। हाँ, वाह, वर्मा जी, जय माता दी, जय माता दी, 11,000 की पर्ची काट। जय वर्मा जी। वाह, धई लियो, धई लियो। ठीक है। तो वर्मा जी, हाँ। चल, धई। ये आते जो भी चलते हैं। दहकच्चर ना होए चाहिए। हाँ, वर्मा। नहीं, अब की माता जी के 24 फुटी मूर्ति और प्लस संझा के हर रोज नवा नवा प्रसाद। रोज प्रसाद बदल बदल मिले वर्मा जी, ठीक है? जय माता दी। जय माता दी वर्मा जी, राम राम। भैया, भैया। चलो, वर्मा जी खियाँ होई गया। अब केकरे खियाँ चला जाए? कुटिया भैया बगले शर्मा जी खियाँ चलो, और खूब चढ़ाए के बढ़िया मांगो। अब बताओ, पटीदरऊ के बताए कि 11,000 के कटाए ले। अरे ठीक है यार, ऐसे तो काम बने। हाँ, चलो शर्मा जी खियाँ चला जाए ना। शर्मा जी खियाँ। चलो। भैया चंदा मांग लिया। शर्मा जी, ओ शर्मा जी। चलो अंदरवा चली, देखे। ये है भैया। जय माता दी। जय माता दी। आज तो वही बताओ भैया। जी, वो दुर्गा पूजा अपने गाँव में भव्य बैठक है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो चंदा कितना आवा? अच्छा, अच्छा, तो भैया ठीक है, फिर 51 रुपए की पर्ची काट दे भैया। ये अरे यार, सगरे लिस्टिया देख लियो। या देखा वर्मा जी, ये 11,000 रुपया। तिवारी जी, या देखा तो 5100 रुपया। बताओ, तू उनसे कमजोर रहबो? अरे यार, तो कमजोर नहीं तो लिख दिया फिर 11,000 हमारा। इतना, इतना सर्विसिया तोहरे यहाँ, बताओ, उनका ही आड़ा ना कटबू तू शर्मा जी। अब बताओ, इतना बड़ा हवेली बनाए दो, नाक कटा देता हो। निकल थोड़ा तक दिया लाख, बताओ। अरे मने के अंदर और सबका रहा था, सब निपटावे पड़ा था। माता जी के बात यार। हाँ, हाँ। और ये हमारा प्लस कंपटीशन हुआ है कि बगल वाले कितना दिए कहाँ, वह कितना दिए कहाँ। वह हमारे कितना दिन, वर्मा जी बगलिया? 11,000। ओह, ओह, लिखा भैया तुम 21,000। वाह, वाह, लिखा वाह, 21,000। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। अरे, कमी है वो। हाँ? भैया, ले 21,000। वाह भैया। धरो, धरो, धरो। जय माता दी। जब सब गिना है पर। शर्मा जी दिहैं, कम दिहैं। नहीं, ठीक है। और कम पड़े तो हवेली चला आयो। अरे बस, हाँ। जय माता दी, जय माता दी। जाओ, जय माता दी। जय माता दी। जय माता दी। अरे, अब की नहीं, चंदा एकदम बढ़ चढ़ के मिलत है यार। आ तिवारी दिहीं बढ़ चढ़ के। नहीं, जो दिमकवा लगा दीन जाता है कि वो इतना दिया है, वो इतना दिया है। हाँ। तो वही में सब ही अपने आप के कम नहीं समझता है। अब देखियो ना, शर्मा जी कितना दे। भाई, रुपया है यो है शर्मा जी के ना। वाह, चौबे बैठा है। बड़े कम बैठा है ना। हाँ, चलो, चलो, उन्हों कम ना देंगे, वो खैर। उनका उन्हें तिवारी चढ़वायो। ठीक है, चलो। चौबे जी, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। ये चौबे जी। हाँ, बताओ, कैसे आए हो? अरे, दुर्गा पूजा हुए ना, तो माता जी का चंदा। बड़ा अच्छा कार्य करता, बड़ा पुनीत सनातन धर्म के ताई। तो हम कहा कि चौबे जी के यहाँ चली। अरे बताओ कितना चाहिए, मिले, मिले। वर्मा जी, शर्मा जी, तिवारी जी, सबही बढ़ चढ़ के हिस्सा लिहिन यार। 1100 हमारो लियो। 1100 चौबे जी। सबसे ढेर हमरे हुए हो हमारे। अरे तोरे दुई दुई फाड़ चूना टहरा थे। फाड़ खड़ी रहा थे। सबसे ढेर देता है, हमसे ज्यादा क्यों देना हुए पूरे। अरे भैया, या, 11,000, या, 15,000, तिवारी 15,000 दीन, शर्मा 21,000 दे दीन। अच्छा? वो तो हम कहा था इनके से कोई आड़ा काटो। अरे तो 51,000 लिखो और जवन हुए बिना रिफाइंड लिखो। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। क्यूआर कोड लाओ। हाँ, हाँ, दे, दे। बिना रिफाइंड और 51,000 रुपया। भैया के तो दिल खोल के देते नहीं ना। हमरे पे लिमिट लागी है। वाह, वाह भैया, वाह, वाह। रुको, एक बार तोहार वाला नंबर दे दी। हाँ, हमरे दे दियो, 7457 वाला। हाँ, भैया। अरे यार, फोटो ले लियो यार। हाँ, हाँ, सही भी देता, सही भी देता। चौबे जी, माता जी की तरफ। यार, लियो। जय माता दी, जय माता दी। हाँ, हाँ, एकदम माता दी। विश्वास भवा ना? हाँ, हाँ। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। चौबे भैया दिल खोल के दिया चाहे एकदम, आए। ये तो वर्मा शर्मा सबको पीछे छोड़ दी। सबका पीछे। और तिवारी को पीछे छोड़ दी ना। हाँ। भैया के चंदा दिया। अरे भैया, तू जानते ना, दो दो फार्चूनर इनके खड़ी रहा। बताए तो और कमी भूल। हाँ, ठीक है भैया, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। आयो, आए। हाँ, हाँ, बिल्कुल। कई रुपया भाई जोड़ो तो एक बताई। अब की वैसे दिल खोल के दे यार, हाँ, इतना चढ़ाई न दी है, लाखन रुपया हो गया। अब कौन चिंता है? सुनो, हमार बात मानो। बताओ। 60,000 रुपया कमेटी में जमा कर दियो। कमेटी में 60? ठीक है। 40,000 रुपया कर दियो गोल। का करबो? पार्टी है यार, इतना घमवा में दौड़त रहे, चूतिया भय है। अब इनके सबके प्रोग्रामो हो जाए। हाँ, माता जी वाला, तो कह ना पाए हमें तुम्हें। चलो, छोड़ के पार्टी कर लेंगे। हाँ। चलो। 40,000 रुपया जौन बा, 20 तू ले ले, 20 हम ले ली। नाही, दोनों जने मिलके पार्टी रोज कीन जे, 40 का एक दिन में चुकाई दीन जे। ना, ठीक है। हाँ। चलो। तू जाने ना पावे। तू जाने ना पावे, रुपया सही धरे हो। ठीक है। नमस्कार। ये भैया जौन वीडियो बना, एका देख के आप सभी दिल पे ना लेहो। हाँ भैया। का हो? नहीं, सही बात है भैया। समाज में जौन, मतलब, सब ही ऐसा नहीं ना, लेकिन कुछ जे आहे, वो के ऊपर बनी। हाँ, ये बा बहुत जने भैया चंदा मांग मांग गलत उपयोग करत ही। सही बात। ये का हाथ जोड़ के निवेदन है, सभी भैया करो ना, माता जी के पाप न लियो। हो भैया, बहुत पाप है। हमारे सबके वीडियो बनावे के उद्देश्य है भैया, ये सब गलत काम बंद कर दिया जाओ। बस। धन्यवाद।